अरे, ई का करते पार्टनर? मछरिया का दवा मारत है। दवा मारत है? हाँ। ई है कुल करबो तू? अरे सुनबे, अरे बहुत बढ़िया आइडिया। हाँ। अरे होली आवत है, 3 दिन पहिले भट्ठी बंद होइ जात है दारू का। हाँ। तो एक ठो काम सोचन बहुत बढ़िया। कवन काम? दरुइया बनावे वाला। दरुइया बनावे वाला? और का बे, बम्बई सीख के आहन। बना लिया जाए ना। तब आओ, ई कुल का मारा जात है यार? नहीं, होली आवत रहा। तो होलिये कत्ती तो दरुइया बनावा जाई। पगलान है का? काहे? अरे पहिले मछरियन क हियाँ रखना बहाई दी। अच्छा। ओकरे बाद में फिर आदमियन का बहावा जाई ना। हाँ, हाँ, हाँ। लेकिन आओ, आओ, दरुइया बनावा जाई यार। हाँ, आई। पूरा सामान लाइके धरे हन हम। देखे हो ना? अरे यार, तो लाइके हमरे घरा वाले यहीं पाइप बिछाई। छोड़ एका कुल, चल। मने ऐसे चली? तो वहाँ कौन बड़ी बात है बे? ई का है? जिम करत है का? हाँ? तब्बे तोहार मेहरारू तुम्हें दौड़ा के मारत ही। मेहरारू? हाँ। जिम करी थान। तू तो दिखाते हो। चल। यार, ई हमरे दारू बनाई लिए बा। बनावे के बात करत हो? अरे ना, ऐसन मेर बनाई देब ना, पीबो 3 दिन नहीं उठबो, बेहोश रहबो, इतना नशा। नाही, हमेर का ना बनाए यार। काहे? घरा वाले गांड में डंडा कइ दिए तो। अरे तो नाहीं जानत है, बनावे के बाद 3 दिन बंद रही भट्ठी, बेचा सटासट। पुलिस पुलिस के कौनो डरे नहीं रही। घर के खेती हुआ है, जब मन तब बंद, जब मन तब चालू। चलो देखी थन हम। हाँ? लेकिन यार, दरुइया बनावे में काव काव लागत है? काव लागत है? कुदरा होइ गए, यू होइ गए। ये इतना बनावा जाए पहिले अपने दुइ जन का भरे। बस, बस। चला बाबू। तो कहाँ लइके जात है हम्मे? कौने जगह बनइबे? जहाँ सबसे ज्यादा गंदगी हुए यह गाँव में, और वहीं चलो, समझेउ? हाँ, कौने जगह, कौन जगह गंदगी हुए? जहाँ सब आया हग्गत हुए और हग्गत में झुराई जात हुए, वैसे जगह रखो, वहीं बनी दारू। तो चलो बाबू। हाँ, हाय जगहिया। लेकिन ना, हमरे ई ना समझ में आवत है कि हगल के जगहवा ई कुन्हिया दरुइया कैसे पियत है? पगलान हो का? गुहमूत में तो एल्कोहल मिलत है, जितने गंदगी उतने एल्कोहल, और वही से तो नशा चढ़त है। सबसे ज्यादा नशा वैसे कुल होत है गंदगी मा। एकर मतलब जे दारू पियत है, उ गुह पियत है। अब उहे समझो। का भाई? ई का? हाँ? बोल बे कुछ मुहाते। मिल गए गंदगी जगह। कहाँ? का जब घूरा पड़ा है। हाँ यार, गंदा तो बहुत है। ना हो तो लाही, यहीं बनबई करी, बढ़िया जगह इहे है। गंधात बहुत है यार। अब तो गंधा तो वही तो नशा है। पता ही नहीं है तुम्हें। बड़का भाव, भले जहाँ तक बताई तो इतना खोदो, इतना दूर भर में खोदो, खोदो। बहुत गंधा। अरे तो खोदो, अब पीबो, अब पहिले गिलास पकड़बो, पहिले हम्मे चाही। सड़ा है बिल्कुल। बस, बस, वो है। होई गए। इतने में नाई हुई, पकड़ो। केहू के बतायो ना कि हमरे दारू बनाई ली। ना, हम ना बताई। नहीं, बेवड़न के लाइन लाग जाई। ये ना। अरे लेकिन यार, दोस्तवा कमाई लिया जाए अच्छा रुपया। अरे तो पहले ट्राई तो कराई दियो। हाँ, पहले पी लिया जाए ना हमरे। हम देखे रहन बनावत। कहाँ देखे रहे? बम्बई में हियाँ, दमन दरिया, दारू खदान है। कितने में हो जाए दोनों जन का? हाँ, हो जाए यार, बहुत है उतना। पक्का? गन्हात है? बहुत यार। काहे भागे हैं? अरे हम कही कि पुलिस आवत ही, खतरा तो है। पुलिस एम्हे का करी? देख ली का करत हो तब। हाँ, लेकिन वो जान जाई दारू बनावत हो तब हथकड़ी लाग जाई पहिले। एका ही ऊपर धई दो, जो उठाई पता चल जाए। बस, बस। बस। होइगा, चलो बिहान सुबेरे तैयार हो जाइए। अब तो पिया जाई खूब बढ़िया। चल। को हमरे ना समझ में आते महुआ वाला हुए। फिर यार तू बुरबकै वाली बात कही दिहो। बियर हुए, बियर। अरे बियर में भर्ती लागत है महाराज, महुआ वाली हुई। महुआ के रस घोरा है, पनिया जौन बिसलरिया ला लगाए नहीं है। हाँ। महुआ के रस मन घोरा है। ठीक है। ये नहीं पता है तुम्हें। सुबेरे तैयार होइ जइहैं वहाँ। हम नहीं दियब नाई, हमार मन कहत हम रतिया भर चली और रतिया महिया लइके। कुछ बोलत है का? नहीं, नहीं, कुछ नहीं, कैसन मने चलो, ऐसन करना हाँ। कि तू चल, हम लैट्रिन मैदान निपट ली, निपट ली, ये दुनिया है। तो हर यार, अरे जब तुम मैदान में निपटे के रहा तो पहले बताए के चाहिए, वहीं निपट लेते, तब लगाई पनिया। अच्छा चल, हम निपट के आई था। गए नहीं ससुर, कहिया हम पागल बनाए देब। चली थन आज हम रखाइब, और सुबह हुअते हुअते बस लइके फरार। हाय, हाय तो महकत है, लागत है कुछ गंधात है, एकर मतलब खूब बढ़िया से बनत हुई। बड़ा गजब दारू बनी। भट्ठी अट्ठी जाए के जरूरत ही नाहीं है, यह से काम चल जाई। लइके चला जाबे, ओका सारे बताइब नाहीं, और ओका बताई देबे तो बड़ा होशियार है, एका हमें रखावे पड़ी बढ़िया से। बड़ा रात होइ गए यार, पता नाहीं उ कहिस रहा सुबेरवा भरे में पाकी उघार दी तो अब नाहीं सही है। बहुत नींद आवत है यार, का करी? हाँ, एक जुगाड़ है। हाँ? चली अकेले मार दी हम, के जाए न बुलावे, आठ घड़ी बस सूते वाले मनई, जे हैं आपन हुई भट्ठी पीहे हुई हैं, बनायन मेहनत लागे हमार, कैसे मैं पीहे सब, आए? चली देखी फटाक से बनाई पैक। यह का करत है तै? कब आया हो? अरे अब्बे हम आई थे, तै कब आए? अरे यार, हम तो बहनवा आए हैं, हम कहेन रखावा करी, कौनो लेके भाग ना जाए। तब बहनवा आया है? हाँ। मुहा उहा से तो लागत कि रतिया ही बिताया है तू। नहीं यार, रतिया हम नाहीं रहे हम। हाँ। घर सोए का सुबरवा आए हम 3-4 बजे। अच्छा तो ऐसन कर, जा गिलासा लेके आ फटाक से, जा जल्दी। आए? जा लेके आ जल्दी। हम गिलासा लिहा हैं। गिलासा लाए है? हाँ, हम लिहा हैं। कहाँ है देखी? ए साला, यह दाँव नहीं लाग पाई। अच्छा ठीक है, तब और का लाओ? ला निकालो। गिलासवा तो हम लिहा हन, चिखनवा। का चिखना ला? हाँ, तब ठीक है, चलो। अरे तो का मेहनत करबो, कुछ उघरबो? उघारे का है, उठाओ। लागत है बड़ा गजब बना। उठाओ। वह देखा करे पीछे। हाँ, देखी। ए, हेराइ गे का? कहाँ गवा बे? हमहूँ नाहीं जानित हन यार, कहाँ चला गवा। ऐसन तो हो ही नहीं सकत है। अबे, यह का लुकवावत है? यह नहीं ठीक लागत है हमें। एक तो सिखैबो करो, शराब बनाओ, ऊपर से तू लुकवावत हो, अकेले सोचत हो। अच्छा, चलो पिया। लाओ, बनाओ। एक पैक मारो और होलिया कत्ती रख दिहो। अबे, जब आपन खेती हुआ तो फिर बनी। हाँ, ये ओमे कौन बात है? चलो ठीक है, ला। खुशबू देखो। अबे पिए के हैं, खुशबू देखे के हैं, पहले से पिए जा रहे। बहुत गंधात है लेकिन यार। बात बन गए, ऐसे तो गंधात है देसियवा। उहे हुए महुआ वाली। तो हमारा आधा काहे नहीं बिका रे? अबे ई टिकीला पैक हुआ है। टिकीला का हो? का मालूम ही गाँव में हियाँ रहि गया। तब चलो बढ़िया से पिया जाए। और का, रुक जाओ, उतने हमहू बनाई। दा मिला दो। चिखनवा लाओ, चिखनवा। बस, देखो। वैसे अंकित भाई अगर चलि गए कंपनी हमरन के ना, हाँ, तब तो चला है। नाम रोशन होई। अच्छा, हम्मे ला। ले। हाँ। बहुत जल्द है। चढ़ा? अबहिन तो कुछ नहीं भाई, बड़ा जल्द है लेकिन। चिखनवा कहाँ ला है दसवा? दुकाने पर से लाइबे, और कहाँ लाइबे? बहुत मस्त है लेकिन। पूरा पी लेबो ना, पूरा पी लेबो ना, चल नहीं पइबो, इतना नशा होइ जाई। हमारा तो खत्म हो गया। बड़ा जल्दी यार ही चथे। यार। एक्सपर्ट है तो। बहुत गजब है। बराबर। ए, एक चीज नाहीं करा गया। का? चिया। बहुत जल्दबाज है यार। अब आइगा। पैगा तुअर? ये का? पेशाब का आई तब आई था। फिर बनाई का? नाहीं, होइ गया। आओ एका तुम। खाई लो, होलिया कत्ती। हाँ, ठीक है, आओ। यार, चिखनवा तो बढ़िया रहा, लेकिन दरुइया चढ़ा नाहीं यार। चूतिया बनाए दीस का? दारू सही नाहीं रहा, सिर्फ चूतिया बनाइस। चली देखी ओकर। अरे, चढ़ गए। हम्में पता रहा तू नाहीं थाम पइबो। हम्में पता रहा तोहरे बस की बात नाहीं है देसी थामे कहिया। या लियो, थाम नहीं पावत है अपने आप कहिया। ये देखो, अभी हमरे नाहीं चढ़ा, लेकिन ते पैको तो ज्यादा हमसे मारी के। हमरे तो नाहीं चढ़ा बे। हाँ? नाहीं चढ़ा? नाहीं, हमरे तनको नाहीं चढ़ा। अरे। चढ़ा। अब चढ़ गए। हाय बे। एकर नसवा कुछ दूसरिये में चढ़ा था बड़ा पार्टनर। गजब है। नहीं? अरे नचाए दीस पूरा, ऐसा लागत जैसे पृथ्वी नाचत। और का? पता नाहीं चले चाहे केहू कि हमें दारू बनाए ली। समझे ना? अरे पार्टनर। हाँ। ई नशा नाहीं हुए यार। काहे बे? नशा में कहूँ चोट लागत है। चोटिया तो हमरहूँ जान। अरे हम तो अनहरान, हम इतना तेज लाग है कि हमरे कुछ भी लगाते ना है। लेकिन अब शराब पिए हो, हमरे चुअट कहाँ लाग सकत है? शराब पिए वालन का चुअट नाहीं लागत है। नाहीं यार, हम दारू नशा नाहीं। चला वो घरे, अब बतायो ना। मजा आई के नहीं? भांग खाए हो का? छोड़ दिया। वहाँ भांग खात दिखाई थे। पार्टनर। हाँ। उ तो हमरे का चिखनवा लागत। हम वहीं रख पड़ा रहा, उठा लेके आए हन। चलो, हमरे तो नुकसान है, हमरे के कौन टेंशन। कौन में चला तुम्हारे दे तोहरे? दारू पिया, दारू पिया ना हमरे। हम्मा तो नाहीं लागत है, दारू पिया ले नाहीं चलत है। समझाई दे का अब? समझाई ले नहीं, बताओ, ओवरलोड हन का तो दरुइये नहीं पिए हो। अरे मधु, ऊपर चढ़ जाबो तोहरे। अरे दारू पी लिया हो। तू का नाहीं लागत है कि दारू पिया है हमरे? हम्मा तो नाहीं लागत है। दारू पिए वाला कैसे बात बताओ? टंगरिया फैला के चलत है मर्दे होने। वाह! पुष्पा राज, झुकेगा नहीं साला।